कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे हाय कुर्बान। दुनिया है मेरे पीछे, मैं हूँ ये तेरे पीछे, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे हाय तेरे पे कुर्बान। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे हाय कुर्बान। ये भौजी, जाइत है मार्केट, कुछ तुहें चाही? अगर कुछ चाही तो लइ आई। नाहीं बबुआ, कुछ लावे का नाहीं है मार्केट से। हाँ, हम्मे खातिर देवरान लइ आओ बस। हाँ, देवरान लइ आओ। मैं चली मैं अपनी देवर की बारात लेके, मैं चली मैं। बैंड बाजा जल्दी से बजाई दियो, और कौनो लड़की पसंद करे हो तो उहो बताई दियो। हाँ। नाई भाभी, कौनो लड़की नाई पसंद किहे। जैसे तू करवाई देबू, आँख बंद कई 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 लेबई। माई का आज तक मुँह नाई देखन, जैसे पैदा भइन तैसे माई मर गई। तो यही के नाते और तुही का हम आपन माई समझन, जौन लड़की पे हाथ धई देबू, वही लड़की से हम बियाह कई लेब, हमें पसंद रही। हाँ। ठीक बा बबुआ, हाँ, तब लड़की तोरे खातिर हम देखी थई, आज जांच पड़ताल करी थई। अरे देवर भौजाई में केकर बियाह के बात होत है बाबू, हमहू बताई दो, हमहू मजा लेई। अरे भैया ही तोरे सब बतुआ, हाँ, हम जाइत हई। अरे तू तो मर्दवा लड़की खान शर्मात है, हाँ? बताओ, लड़की थोड़ी ना हुए, शेर हो शेर, हमरे जिगर के टुकड़ा हुए, मने तू बियाह तार करब इतने धूमधाम से, काउ शर्मात है लड़कियन खान, हाँ? कहो मोटका, कहिया बैंड बाजा बाजी? बस लड़की देख लेई, लड़की देख लेई, ओकरे बाद तुरंत, तुरंत बैंड बाजा बाज जाई, हाँ। अच्छा भैया, हम चलित हई बजारे, हाँ, कुछ काम हो तो बताओ। नाहीं, नाहीं बाबू, तू जा, और हमें नाहीं काम है। ये दीपू के भैया, हमें दीपू के दुल्हनी से बहुत ही हमें उम्मीद है। हाँ, बहुत उम्मीद है कि आई जाई, घर मा घर भर जाई हमार। हाँ, दीपू घर बस जाई। अरे मोटका, हम जानित हई, हाँ, कि तोहर महतारी बनकर पाले हऊ, जौने के नाते लड़िका नाहीं पैदा किहू, जौने भेदभाव ना हो, हमरे भाई का प्यार ना कम हो, शादी कइके तू आयु तो हमार भाई 3-4 महीना का रहा, यही नाते तू लड़िका नाहीं पैदा किहू, हम जानित हई। हाँ, तो बस लड़की देख जाए और शादी होइ जाए, ठीक ठाक लड़की रहे, जौने घर में आए कलह ना करे। हाँ। ठीक है, ठीक है दीपक भैया, हम लड़की देखी थई। हेलो, हाँ मौसी नमस्ते। कही थई कि उनका रीना का बियाहवा करिहैं, अगर बियाहवा करें तो फिर अपने देवर के बात चलाई हम। बहुत बढ़िया है हमार देवर, हाँ, कंप्यूटर चलावत है। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, हाँ। अरे अब जाना हमारे ही परिवार हो मौसी, हम ही है कुल ई घर में, हम उनहु रहबे और का। ठीक, ठीक। चलो भैया बहिनी, हम तो अपने देवर के शादी की तैयारी करी थई। एकलौता देवर हमरे बा, आगे पीछे और के बा? उहे देवरे हमार हो, हमार लड़िका हुए, हाँ। और देवरे का आपन जाइत है शादी बियाह करे और बैंड बाजा बजवावे, हाँ, लड़की हमें मिल गया है, हाँ। ये अम्मा, ये अम्मा, का पहिनी देखैया में, हाँ? अरे चाहे जौन पहिन लो, इतनी सुंदर हमार बिटिया बाटे हैं, चाहे जौन पहिन लो बिटिया कुल सुंदर लागी, हाँ। और जल्दी से जल्दी से तैयार होई के आओ, अभी मने उनके लोग अउते हुइहैं, जल्दी से तैयार हो जाओ, जाओ। ठीक बा अम्मा, ठीक बा। अरे मौसी नमस्ते। नमस्ते मौसी। ए, खुश रह, खुश रह बहिनी, खुश रह बाबू, बैठो, बैठो, बैठो। और बच्चा, तबियत, तबियत ठीक है? हाँ मौसी, सब ठीक है। और यहाँ आपन बताओ, कुल ठीक ठाक है? ये हमार देवर है, अब देवर समझो चाहे लड़िका, और यही का शादी ब्याह का है कि लड़की अच्छी रहे और का। अरे बहिनी, हमार बिटिया बाटे, कौनो कमी तुहे मिलबे नहीं करी। हाँ, कौनो कमी अगर मिली तो हमसे बतायु, ई ना जानू कि समधी समधन वाला उ रखू, जानो कि हमरे मौसी के बिटिया हो। हाँ। अरे हाँ मौसी, परिवार जान के तो आए हैं, यही के नाते विश्वास रहा तब तो। ये बिटिया, बिटिया संगीता, चाय पानी लइके आओ। ई बहिनी बगलिया के बिटिया हो, बहुत हेल्प कर दिया था, बहुत काम वाम करवाई दिया था। अच्छा मौसी, चाही जरूर है ऐसे व्यवहार। हाँ तो मौसी, लड़की के बुलाओ, देख ली, टाइम नाई बाटे। हाँ, आए नाई है, इन्हें कहूँ जरूरी काम से बाहर करी, हम कहला लड़की देख ली, शुभ काम करते जाई। हाँ, फिर लागे जात है, पितर पख लागे जात है। हम सोचन पितर पख पहले देख वख ले, जौने लड़की उड़की फाइनल कर दी, यही चट मंगनी पट बियाह कर दे। हाँ। बहुत बढ़िया विचार है बहिनी, बहुत बढ़िया विचार है। ये बहिनी, बहिनी गीता हो, आओ, आओ बहिनी। अरे बहिनी गीता, कहाँ रह गए हो? आओ। बहिनी, आजकल के बिटिया सजे बजे में इतना लेट लगाई दिया थी, अउते होई, बस अउते होई। दीदी नमस्ते। अरे बहिनी, पद तो पहिले जोड़ ली इस लड़किया। हाँ बहिनी, मोटका, इहे हमार बिटिया हो, यक्के बिटिया हमार बाटे, बहुत लाड प्यार से पाले है। अब ऐसे उम्मीद करी था कि तोहरहू किहाँ जाई तो लाड प्यार से होई, हाँ, पली, काहे से कि तोहरहू यह देवर खाली बाटे। अरे बाबू, तुहू कुछ बोला, लड़की तुम्हें पसंद है? अब कुल मालिक है, वो कुल, हाँ, भाभी माँ हमरे हुए। अब भाभी माँ का अगर पसंद है तो हमें पसंद है। भाभी माँ? हाँ, अरे वो 6 महीना के रही है, 6 महीना के नहीं, 3-4 महीना के रही ना, तब भाई अम्मा मर गई रही। तब से पालन पोषण तो ये हमें जब सुने कुल लड़कन कहे कि मम्मी मम्मी, तो भाभी अम्मा ऐसा कहे, भाभी माँ कहे लागिन तब से। हाँ। चलो ठीक है बहिनी, जैसे बीत जाए तैसे बितावे। हाँ। हमहू अब दीदी माँ कहब। हाँ। अरे बहिनी, हमरे घर में आई जा दुल्हन। फोन किहो। हाँ, हमें लड़की पसंद है मौसी, और जानो लड़िको पसंद है। बाबू, तुम्हें पसंद है लड़की? हाँ भाभी माँ, हमें पसंद है लड़की, तुम्हें पसंद है तो हमहू पसंद है। तो चलो ठीक है, हाँ? तो मौसी जल्दी से शादी ब्याह होइ जाए, नहीं तो पितर पख लग जाए। हम सोचे थे दुल्हन जल्दी से हमरे घरे आइ जाए। ठीक है बहिनी, ठीक है। परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछन को निकली जो जठनी सुहागन, परछन को निकली जो जठनी सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। परछ लो हो चाची धीरे धीरे, परछ लो हो चाची धीरे धीरे, परछन को निकली जो चाची सुहागन, परछन को निकली जो चाची सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। ई तो बहिनी मोटका आरती वारती उतारत ही अपने देवरानी कई। उ मोटकी के देवरान ना पतोह जानो, आज तक देवरे का अपने जानिस एकदम बेटवा समान, आज तक अपन औलाद नाई पैदा किहिस, ई नाते कि देवर के मोह ममता ना बटि जाए। हाँ, देवर के कहूँ ऐसा ना हो हम अपने लड़िका में भेदभाव करे लागी देवरे में। अरे अम्मा, रहिहैं देवरान देवराने, केतनो कइले पतोह नाई बन पइहैं। हाँ, रहिहैं देवराने एक चना में दुई दाल का, पटीदार तो पटीदार होथिन, देखियो चाहे, हाँ, कुल निभह जाए तब्बे। अरे बहिनी, काहे अइसन बोलत हिउ, हाँ? इतने शौक से बियाह किहे है अपने देवर के, कहो अच्छे अच्छे से निभह जाए, और का चाँद के टुकड़ा खोज के ला है देवरानी आपन। ई तो एक बात माने के परी अम्मा कि भौजी बहुत ही सुंदर ही, जैसे चाँद के टुकड़ा एकदम उतार के ला ही। हाँ, मोटका भौजी बहुत गजब बियाह किहे ही। देखित है भाई बहिन, देखित है इनके देवरान जेठान का प्यार, हमहू देखित है कब तक चलत है। जब से हमार देवरान आइ गए बाटे, हमें बहुतै आराम मिलत है, बहुतै आराम। हाँ, देवरान हमार बहुत काम करत है। ई देखो भाई बहिन, जब से देवरान आ है तब से मास्टराइन होई के बैठी हैं खटिया पे। हाँ, अरे ये बड़की जीजी, बड़की जीजी, का करत हिउ? है कुछ नहीं बहिनी, आइ बैठा, आओ, आओ। और बड़की जीजी बतावा का हाल चाल बाटे? जब से देवरान आ है तब से एकदम मजे में कटत है। अरे बहिनी, देवरान का हमार जानो जैसे पतोह होइ आइ गई घर मा। हाँ, एक्को काम नाई करे देत, एक्को तिल न करे देत। हाँ दीदी माँ, ई खाना खाइ लिहा जाए। अरे जा बहिनी, एक प्लेट में और ले आओ खाना निकारि के। हाँ, दखिनहा का अपने हाथे खियाई दियो। हाँ, अरे ई तहार रिश्ता में चाची लागे, चाची। ठीक है दीदी माँ, हई आप खाना खाए, हम लाइत है। ई एकर मोटकी के नसीबिया कान कहाँ रहा है। हाँ, पाई गई, हाँ। लेकिन आज हम कुछ तो तला भुना कई देबै। हाँ, कि आर फारे होइ जाए, बहुत देवरान जेठान में पटत है। अरे अब्बे दखिनहा खाना खायु, देखियो कितना बढ़िया बनावत है दुल्हनिया, कितना बढ़िया खाना। हाँ। अरे जिज्जी, भूख नाई लाग रहा है। हाँ, लेकिन अब मंगावत हू तो उहै सम्मान करब, खाई लेबै, लेकिन भूख ऊख रहा नाई खाए का। खाई ले चाची, खनवा आपू खाई ले। अब भूख नाई रहा दुल्हनिया, लेकिन लइया है तो खाई लेत है। अरे जा, जा तेहू खाई ले बहिनी, जा, हम लोग खाइत है, अंदर जा तेहू खाई ले। ठीक है दीदी माँ, जाइत है। नमु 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 नमु। नमु नमु नमु। हाँ जिज्जी, दुल्हनिया खाना तो बहुत टेस्टी बनाई रही। हाँ। माँ के लागत है फोन आइ गया, देखी केकर फोन है। हो बहिनी, तू बैठा, अब्बे हम आइत है। हेलो, हेलो, ओ, हेलो, हेलो, आवाज नाई जात है का? बहिनी दखिनहा, तू बैठी रहो, अब्बे हम बतुआए के आइत है, इनके फोन हो ना, तोरे जेठा का फोन हो है, अब्बे हम आइत है। अब मौका लाग है, अब इन्हीं मोटका जिज्जे के भतार काटो के बताई। बहुत है परिचय करावत रही, चाची हो चाची। हाँ, अब तीन में तेरह लगाइब, हाँ, तब असर आई, बहुत देवरान जेठान में पटत है, बहुत। अरे दुल्हनिया, ये दुल्हनिया, खाए भाई, खाए भाई, तो आओ बैठ हमरहू लगे, हमहू चाची हुई। हाँ चाची, खाए भैन, आइत है। का रे दुल्हनिया, तोहरे साथे तो नाइंसाफी होत है। मने ते घर के देवरान हो, आधे हिस्सेदार। हाँ, आ ते देखित है अकेले कुल करत धरत है। हाँ, मने मोटका जिज्जी तो कुछ करबै नाई करती रे दुल्हनिया। अरे ये चाची, अबहीं तक तो दीदी बहुते किहे हैं, अब हमार ऊ आए है, मौका आए है, और आज तक ये लड़िका ना पैदा किही, यनहीं के आपन बेटवा जानी, तो बेटवा जानी तो हम पतोहे के हकदार करीत है, जेठान के नाई मानी, तो यही के नाते करीत है, अब उनसे हम पटीदारी कइ पाइब? अब कहित है, हम समझाइत है, तहार चाची हुई, कहू अहू ना मन से, नहीं तो ये कहिए कि हमरे देवरनिया के फोड़त रहिन। लेकिन दुलहिन जान लो, एक चना में दुई दाल होत है। आज भले सास बनी है, बिहान के ना जेठान बन जइहैं, तो हमरहू नाम नाई दखिनहा। तहार मर्द कमात है, सैलरी वनही का दियत है, मोटका जिज्जी के, तुहैं नाई दियत है। अबे तोहरे हर्ज गर्ज में काम लग जाए, तो कहाँ से तू पैसा पैबू? ए चाची, ऐसन कउनो बात नाई है। तुरंते दीदी माँ से अपने कही थे, तुरंते खरीद के लइ आवत ही, तुरंते हर एक चीज। हाँ। अरे कहे का खाली, शादी में तोहरे एतना नेवता गिरा रहा, रिकॉर्ड तोड़ एकदम। हाँ, का कुल एकले कुल धई लिही जानिउ। आ ई ज्यादा सास सास के उ भरम ना करा, मौके पे जेठान बन जइहैं, तब यही तू तहार दुल्हा ही चूतिया बन जाबू, जान लेव। भगवानो एक चना में दुई दाल बनाए हैं, भाई भाई कब्बो हित नाई हुआ थिन, पटीदारे हुआ थिन। अब जान लेव हमार जौन काम रहा तौन कई दिहन, अब कुछ ना करा। चला ठीक है, तहार बेटवा बन के पाले ही तोहरे मर्दे के, तो कम से कम पैसा वैसा तहार मर्द तहार हक हो, वही अपने मर्दे के पैसा रखा थी, तो तू अपने मर्दे के पैसा रखो, और का? अच्छा चलो ठीक है, एक चीज आजमाई लो तू। और अब्बे जौन तहार अगर वह सास हुए, तू सास के महतारी के पदवा दिए, तू जेठानी के नाई, तो पैसा तहार मर्द चाहे तुम्हें दिए चाहे वन्हे, बात बराबर है, लेकिन एक्को दाई मना कई के देखो, आजमाई के देखो झुट्टे, तो झझराई के चढ़ ले हैं। हाँ, तब संतोख नाई होई, जानियो, ऐसे छुच्छे माने पतवह है, तब जानी। अब हम समझाई देत है, तहार चाची हुई, हाँ, तोहरे सास के देवरान बहुत हमसे पटत रहा है, यही के नाते जौन हम कहे के साफ बताई देत ही, हाँ। अब्बे तोहरे महतारी बाटइ, हाँ, दुख बेराम पड़इ वहाँ, तो तू हाथ पसरबू अपने जेठानी के आगे कि 1 रुपया दइ देव, हम जाथी अपने महतारी के दवाई करावे, हाँ? अरे तोहरहू लगा बिन वह दिन आए रहन देखेन, जेतना तहार मर्द सैलरी पाइस लायक वनही के दिहिस है, हाँ, वनही मालकिन बनी है, मने देखत एतना हैसियत बाटे कुल के अकेले मालकिन बनी है, हाँ? आ तहार नाई उमर समय होय घूमे टहरे के, हाँ? जाओ तनी घूम टहरी आओ, और इनके पालन करे बैठी हो, 6 महीना बिताता है तोहरे शादी के, हाँ? अभी दुआरे पे तू नाई निकरती हो, अरे तू इनके देवरान होई जानो, हाँ? और सास वास के पदवी ना दियो, माँ वो कि दीदी मारे तहार जेठान हुए, बस इतना जानो, पटीदार, पटीदार, पटीदार जिंदगी में नाई हित हुआ थी, हाँ। चाहे तू समझो और चाहे ना, जौन हमार काम रहा, हम तुम्हें बताई दिहन। बात तो सही है कहा तहिन, 6 महीने के शादी होई गए, हमरे लगे एको नवा नाई रहत है, हाँ, कि अपने मन से हम कुछ मंगाई लिए, हाँ। चलो चाची ठीक है, हाँ, अब हमरहू दिमाग है, हम अपनो दिमाग से कइ सकित है काम, हाँ। अरे दुल्हनिया लड़ लड़ जात है, ते भिड़ जात है, कौने दुनिया में सोच के चलत है, हाँ? कौनो बात नाई दीदी, बस वैसे। कौने सोच में दुल्हनिया डूबी बाटे कि ऐसे भागती है? हाँ दीदी कहत है, दीदी माँ कहत रही है। चलो होई कौनो उलझन है। लागत है कि दुल्हनिया पे फर्क पड़ा है। हाँ, अरे कैसे जब आगी में घी डार जाई तो कैसे ना उ भक भकाए के परी। हमहू देखी थे बड़ा बहुत पतोह पतोह रट्टा करे रही मोटका जिज्जी ना, अब मजा आई। अरे बड़की जिज्जी, केकर फोन रहा, बहुत देर तक बतियायु? अरे ये न फोन रहा, फोन कह दिए रही, कुछ काम वाम रहा, यही का वजह से। हाँ, खेते में वो पानी वानी चलवावे के रहा है, यही के वजह से फोन वोन किहे रही, धान वान बैठावा है। हाँ, तो पानी में चलवावे के रहा, वह कुल फोन किहे रही ना, बहुत जिम्मेदारी रहा थे दखिना। हाँ। अरे जिज्जी, हमें पनिया से याद आई, हमरो खेतवा में चलवावे के है। हाँ, तो चली था जिज्जी, फिर आइब। चलो ठीक है बहिनी। बताओ, इस वक्त टाइम हो 4 बजत है साँझे के, हाँ? हमहू ड्यूटी से आई गए, अब भाभी माँ चाय बनावत हिन, ये सोवत हिन खर्राटा लगाई के, हाँ? ये सोवत ही। रीना, ये रीना। का है जी, हाँ? जैसे लागत भूकंप आई गए, ऐसे चिल्लावत हैं। अब भूकंप आई के बताओ, तोहरे रहते हुए भाभी माँ चाय बनावत हिन, कौनो बात है? काहे हम इंसान ना होई, हम आराम नाई कर सकी थे, हाँ? आ काहे भाभी माँ चाय ना बनाई सकती ना? अब ऐसा होई गया है एकदम कि चाय तक नाई बनाई सकती। बहुत तार जबान निकलत है, हाँ, बहुत निकलत है। कहाँ से इतना निकलत है? और जबान का निकलत है जी? काहे, मतलब हम सोई गए तो जब जानत हिन दीदी की चाय बयाग बनाई तो का करे अपने चाय बनावे लागिन? हम कहे ना कि चाय बनाई दियो, आ कह दियो होती दुल्हनिया, जगाई दियो होती दुल्हनिया चाय बनाई दियो। अब चाय बनावे लागी सोचत रही कि आवत हिन देखाई भी अब और का। वो तमाचा मारब गाल लाल होइ जाई, हाँ। और ई कुल ना बोलियो भाभी माँ का हमरे, हाँ, ई कुल उनके नाई आवत है, तिरिया चरित्रवा नाई पढ़ी हैं, बहुत भोली हैं, यही नाते तमीज से बात किहू। ए जी, इतना काहे गुस्साई गो? खाली चाय तो बनाई ली, हाँ? ऐसन काव हम कह दिहन है? हाँ, ऐसन काव कह दिहन है? चल देखाई, चल, चल चाय बनावत हिन भाभी माँ, चल हाथे छीन का अपना चाय बनाओ, चल। ला दुल्हनिया जाग गई होई, हाँ? दुल्हनिया के संती चाय बनाई लिहन है, अब जाग जगाई देबे, चाय पकौड़ी हो खाई ले। हाँ, बेचारी करत करत थक जात है, हाँ। हम सोचन ला चाय वाय बनाई दी, हाँ? और एक तरफ अलुआ उलुआ उबाल देत है, जौन बनाओ मन कही बनाई ली, सुविधा हो जाई ओकर, हाँ? बेचारी का अकेले काम परत है। देख, देख तनी आँख फाड़ के, हाँ, हमार भाभी माँ काम करत ही, देख, चाय वाय बनावत ही, हाँ, एते सोवत है। अरे का होई गा बाबू, काहे चिल्लात है? दुल्हनिया काहे रोवत है, का होई गई? का करे के दीदी, बनाई लियो चाय, हम्मा जगाई लिए होती, हाँ, वही खातिर मार का एकदम बवाल कई दीहिन एकदम, हाँ, हम्मा जगाई लिए होती, का करे चाय बनाई दिए होती, कम से कम इतना हम डांट तो नहीं खाइत। अरे दुल्हनिया, हम सोचन कि ते करत करत थक जाते, अकेला लाओ हम ही चाय पकौड़ी बनाई तोका जगाई के पियाई दी, अभी इन्हू लोग आवत हुइया पी खाई लेइहैं, यही के मारा हम नहीं जगायन। हम कुल जानी थई, हाँ, हमें डांट खियावे खातिर बनाई लिहू ना दीदी, हमें डांट अगर खियावे डर हुआ तो जगाई दिए होती, कम से कम इतना डांट नहीं खाइत ना। अरे, एक चीजिया नाई देखत ही, एकर जबनिया भाभी कहाँ से चलत है? एकर बहुत चलत है जबनिया। एकर का होई गए अचानक, आय? काहे अइसन गुर्राई गुर्राई बोलत है? और नहीं तो यस बोलत नाई रही है। चलो, कउनो बात नाई है, चुप रहो, चाहे जौन कही सही। सही बात है, चाय बनाई दिहन दुई कप, तो तू चिल्लाए लागो ओकरे ऊपर। हाँ, तो कही नाई का? आ जाओ, अपन काम से काम मत रखो, मेहररुआ परपंच में ना बाझा करो, हाँ। अब चली गई दुल्हनिया, रिसियाई का चाय ना पी, हाँ। अब्बे हम जाइत है कि इनका का होइगा, तनी भर खाली इहे तो कहन है कि जाके देखो भाभी चाय बनावत ही, तो गुर्रात रही है तो पाइस है। चलो, अभी लड़का बाटे, कई दिन कई होई, हाँ, आ जाए दियो। ए दुल्हनिया, आज यही सब्जी बनी, ताजा ताजा नेनुआ खरीद लिहन, ऐसे जात रहा है। हाँ, और तोरे भैया का बहुत पसंद है नेनुआ। हाँ, और आज ही नेनुआ की सब्जी बनी। ठीक है दीदी। अरे ये भाभी माँ, भाभी माँ। हाँ, कहो बाबू, हाँ, का? हाई हेलो, 50,000 रुपया, हाँ, सैलरी हमार और बढ़ गया तोरे आशीर्वाद से, हाँ। ऐसन है, अब की सैलरी हमें दे दियो, काहे से हमें पैसा की जरूरत है। हम भाभी माँ के दे देइत है, तो उन्हीं से जौन जरूरत लागी तौन ले लिहो। काहे अपने हाथे से देबो तो पाप होई जाई? मर्द हो, अपने हाथे से ना दे सकते हो? अरे बाबू, जब वो कहती है तो दे दियो, हो सकत है ओकरे जरूरत होई। नाही भाभी, 50-50 हजार का करिहैं का? हाँ, एका 50,000 रखो, काम आई जरूरत पे। हाँ, जौन 2-4 हजार इनके काम हुआ तौन ले लिए। अरे ऐसा नहीं कहे चाहिए, दियो पैसा ओका, दियो, दियो पैसा दुल्हनिया को, हो सके ओका जरूरत है, उहे रखे, तहार मेहरारू हो, का हम जिंदगी भर सिरजबे करब? अब तहार मेहरारू आई गया, अब वो मेहरारू तहार सिरजाई, हाँ। अरे बहिनी, पैसा एका तू रखा तो सिरजाओ, हाँ। अब एकर मलकिन तू ही है, हाँ। हम का हो, अब हमार उमर समय दूसर हुआ था, अब तू ही एका जोगाओ। ऐसा ना दुल्हनिया, हम जाई थे नेनुआ हम रखियाई थे, है रसोई घर में, ते जो पैसा जोगाइया जा, जा दुल्हनिया, गुस्साए के नाई चाहिए इतना, हाँ। ए घर में हमरे हंसी हजारत कब्बो ना भय पाए, आ या कौनो चीज प्यार से कहा करो, हाँ। ई तोका का होई गवा रे? तोहरे दिमकवा में भूसा भर गया बाटे, हाँ? आज तक हम भौजिया के अपने पैसा रखे के देत रहन, वो घर के लक्ष्मी हुए, हाँ? और ते ऐसन तोका कौन ऐसन गर्ज लग गई 50,000 के, हाँ? 50,000 के ऐसन कौन काम लग गए तोहरे? कौनो काम लग जाए, हम मेहरारू होई, हमरो फर्ज हुआ था कि हमरो लगे पैसा रहे, पैसा इतना कमात है, एको रुपया एक रहत रहे, अबे हमरो कौनो जरूरत लग गई, हाँ? जरूरत लगे तो कहाँ से पैसा पाई? अच्छा, तोहरे जरूरत लागी तो अगर भाभी के लगा रही तो नाई पइबू तू का? अरे तोहरे लगा नाई मिली, उनके लगा हमेशा रही, हाँ। और घर का लक्ष्मी हुए, हाँ, कुलच्छनी ना हो, उनके पैसा वैसा लक्ष्मी जी का बहुत सिरज के रखा थी मैं। चला हमरो आवत है सिरजे, हमहू रख लेबै। एका कुछ दवाई करे के पड़ी। हाँ बताओ, जौन भौजाई हम्मे बेटवा के प्यार दिहिस, आज तक संतान आपन नाई पैदा किहिस, हाँ? औलाद आपन के हमार प्यार ना बढ़ी जाए। और ई चली है बहुत पटीदारी वाला, वो करे करे भावना या है, हाँ? हम तो जानत ना रहन, ना तो जन्म में बियाहवे ना किहे होइत। हाँ, एका अब सुधारे के पड़ी। अरे रामू के भाभी, दुल्हनिया ठीक ठाक बाटे, हाँ, काम धंधा करत है, हाँ, तहार सपनवा पूर होई गए। हाँ, हाँ रामू के भैया, जैसे चाहत रहन वैसे पाई गइन, जानो पतोह। हाँ, बहुत ख्याल रखत है हमार, बहुत ख्याल रखत है, जैसे का अपन बिटिया रखी। हाँ, कमी महसूस नहीं हुआ कि अपन बिटिया बेटवा ना है। कही था जमीनिया काव कहा थी, ना होए लिखाए उठे। हाँ, कहा थे रामू के भैया दुल्हनिया के नाम पे लिखायो, काहे से हमरे नाम पे तो हइये बाटे हैं, तो दुल्हनिया के नाम पे लिखायो कि रामू के पैसा के चिन्ह रहे, रामू हमें जौन दियत रहिन है पैसा, आज तक के हम कुल हिफाजत से इहे रखत रहन है। हाँ, जमीन ले दो, और नौकरी वोकरी कौन भरोसा है, आज है बिहान नाई है, आपन कम से कम आपन बिजनेस करिहैं, धंधा करिहैं, तो जमीनिया इन्हीं के नाम पे रहे, दुल्हनिया के, रामू के नाम पे। अरे बड़की जिज्जी, बहुत दोनों परानी में गुटिर गु होत है, हाँ। अरे आओ दखिनहा, तुहूँ गुटिर गु कैलियो, का बात है? अरे दखिनहा, कौनो गुटिर गु नाई होत रहा, हाँ? तनी भर थोड़े से तो चौराहे जमीन रहा, हम सोचन वह लिखाए उठे, घर में हो जाए और का। हाँ, हाँ, बड़कनू, काहे नाई, लेकिन तोहरे तो दुई तीन जगह ही जमीन लिहे हो। अरे तो जमीन काटत है, जितना रहे उतने अच्छा है। हाँ, आजकल बहुत मुनाफा है जमीन खरीदे में। हाँ, जमीन खरीदो, अगर हम 10 लाख में खरीदे है तो हम 20 लाख में बेचब, 15 लाख में बेचब, मुनाफा है, नाते जमीन खरीदे के चाही। हाँ, और का, यही नाते हमहू सोचन जमीन हो जाए, पैसा होई, पैसा खर्च हो जाए। चलो ठीक बा, भगवान जेकरे ऊपर मेहरबान हो जाए, तब मिठाइया उठाइया खियाओ बड़कनू। अरे खाई लू मिठाइया, खाई लू, काहे नहीं? अरे ये पतोहिया, पतोहिया रे, एक ठो बात सुने है। आवा चाची, बैठा, कौन बात? ले आई है, यहीं तो काटा नेनुआ तरुई, हाँ, जमीन खरीद गए है। तुम्हें कुछ पता है, जमीन खरीद जात है मोटका जीजी के नाम पे। यहीं तुहू और रामू चूतिया बन के रहो, यहीं खाली नौकरानी घतन करो और खियाओ। वह जमीन मोटका जीजी लइके यहाँ या जहाँ लइ लिही, बनवाई लिही, वहीं सेट होइ जइहैं। तो यहीं तोता यस ताक्यू। अरे चाची, ऐसे कैसे होइ जात है कि जमीन दीदी के नाम पे लिखाई जाई है? अब्बे चली थई, अब्बे बताई थई इन्हें। आ इनहू से कहा, इनहू के आँखी के पट्टी खुलई, हाँ, कि जमीन लिखाई जात है। हाँ बहिनी, हम तो जाइत है, हमार नाम ना बतायु, लेकिन हाँ, वो तो जौन हम समझन उचित बताई दिहन तुहैं। अरे का हुआ चाची, पतोह से बतियाई जात है, गुटुरगु कई जात है, कौन बात है? अरे बाबू रामू, कौनो बात नहीं, दुल्हनिया अकेले ही सब्जी काटत रही, हम कहन लाओ बैठ ले। हाँ, चलो दोनों जनी बतिवा, हम जाइत है, बाद में आइब। जानत है ते चाची से दूरे रहा करे, हाँ, काहे से कि इनके बात जानत है सुने लायक नाई रहती, बहुत चढ़ाकू हैं, हाँ। का चढ़ाकू हैं? आज तक हमें तो नहीं चढ़ाई, तोहरे भाभी लागत। हाँ, हुआँ देखा जमीन वमीन लिखाई जात है, काहे जमीनिया पे हमार हिस्सा नाहीं रहा है? हाँ, और भौजी के नाम पे लिखाई ना भैया, ई तो होए नहीं गद्दारी। जब दुई भाई हो तो दोनों जनी के नाम से रहे के चाही, कौनो जरूरी है कि वनी दीदिया के नाम से रहे? तो का भई लिखाइन है, भाभी के नाम से अगर रही, तो उ भाभी के नाम से रही, तो उ केकर रही? हाँ, तोहरे ही तो रही। कौन उनके लड़के बच्चे हैं? हमरही सब तो पाइब, हाँ? ए, ऐसा नाई होत है, पटीदार तो पटीदार होत हिन, जान लियो। अब अभी नहीं आगा कह देई थई, अब बादी में हमरे लगे नहीं आयो रोवत, हाँ, काहे से कि एक चनम दुई दाल नाई होत है, हाँ, तो जमीन पे यही बोलो, कहो कि हमरहू नाम पे रहे के चाही। ऐसे ना हम नाई बोलब, तुहू ना बोलू, नाई तो तूरी डार पिठिया तोहार, हाँ। और उनके लड़के बच्चे हैं, इनके ओन्हन लइ लेइहैं, आखिर में हमरही सबका मिली तो। ई कौन पता है, अब हम अपने नैहरे वालन के दे दिया तो हम का करब, कुछ नहीं कह पाई। तोर सोचवे गंदा है रे, ते मुँहे के लागे। रुक जाओ, हम आज आरे पार कइ देई थे आज। हाँ, तोर बहुत ज्यादा जबान बढ़ि गया भाई, रुक जाओ। हाँ भौजी, या भौजी, भैया यहाँ रे आओ। अरे का होइगा भैया, का होइगा, काहे चिल्लात हो दोनों जनी? बाहर में तक आवाज जात है, का होइगा भला? ऐसन है भौजी, एका एकरे नैहरे खदेर दियो, काहे से ई हमरे यहाँ रहे लायक बाय ना, एकर सोच इतना गंदा है यहाँ। ए, का होइगा, कुछ बताइबो तो? रामू, तुहे हम यह संस्कार दिए है, हाँ, कि दुल्हनिया से ऐसे बोलो? अरे भौजी, कहत तो एका फेंको, एका फेंको, एका नैहरे, हमरे घरे रहे लायक नाई है। अगर हम जाने होइत तो हम ऐसे बियाह ना करे होइत। हाँ, हमारी किस्मत फूट गई ऐसे बियाह कई कई। हाँ। ए भाई, का बाऊ, बताइबो तो? अरे, ई पहिले हमें बताओ, ई जमीन वमीन कहाँ खरीद के है और केकर केकरे सामने का बात भय है? एका मोटकना कैसे पता चला है? ई हरमिनिया कई, ई करकच की है भाभी? अरे, केहू रहा तो नहीं, वो दखिनहा रही है। हाँ, दखिनहा के सामने बात होत रहा है, हाँ, कि जमीनिया। अरे भैया, जौन पैसवा हमें देत रहो है कुल, तहार सैलरिया इकट्ठा रहा तो हम खर्च नाई करत रहन है। हम सोचत रहन रामू हमरे नौकरी किए हैं तो ओकर सैलरी हम इकट्ठा करी, ओकर कुछ निशानी करबै। तो वह हम सोचन ला दुल्हनिया के नमवा थोड़े से 2-2.5 बिस्सा जमीन लिखवाई दे और का। अरे भगवान, ई हमसे कौन पाप होई गए? अरे, ई हमसे पूछो जगह पूछक हो, हाँ? अरे, हम सोचन कि जौन पैसवा है, कुछ और हम लगाए वगाई कई, जमीन चौराहा बहुत अच्छा होत रहा, बिकत रहा है, हम सोचन लाओ खरीद लेई तोहरे और दुल्हनिया के नाम पे, जौने नौकरी आज है, कल के नाई है, अपन कम से कम बिजनेस उजनेस करे का रहे है, तो यही के नाते जमीन ले लिहन, तो कौन करकच होइगा बताओ? अरे भौजी, कान के एका भड़का गा है कि जमीनिया तोहरे भाभी के नाम पे लई जात है, और वही पे करकच की है भौजी। अब यह दिन देखे के रहि गए रहा, हाँ, यह दिन देखे के रहि गए रहा। यही के नाते कहत रहन मोटका तुमसे कि आपन एक सु औलाद पैदा करो। हाँ, बिहान कई रामू के मेहरारू आवे, तहार होए कि ना होए, बताई कौनो बात है? अगर हम मोटका के नाम से लिखवाए होई जमीनिया, तो दूसर केहू नाई लेता ना, तोहरे ही लोग लेते हो ना। एक नाते तो भैया एका निकारी था घर से, हाँ, एकरे अकिल मंद नाई बाटे, कान कहाँ से एकर दिमाग चलत है, हाँ, ये केहू के सिखावे में आई गए बाटे, तो जाए वही के साथे रहे। बताओ, हमरे लोग के प्यार में कौन कमी रहि गए है? कौन कमी रहि गए है? या अपन औलाद नाई पैदा किए नहीं के नाते कि 2-3 महीना के हमार देवर रहा, प्यार मोह बटी जाते, यही के नाते, हाँ, हम अम्मा को वचन दिए रहे न, हम अपन औलाद नाई पैदा किए न, कौन ऐसन कमी होई गए प्यार में कि दुल्हनिया की जरूरत पड़ गए कहे कई? अरे दीदी, अम्मा माफ कर दो, माफ कर दो, हमसे गलती होई गई, बहुत बड़ी गलती होई गई हमसे, हाँ, बहुत बड़ी गलती। गलती ना, अब एकर प्रायश्चित तू घरे जाए के अपने नैहरे करबू। हाँ, अब तू हमरे यहाँ रहे लायक नाई हो, चलो तू जाओ तोरे नैहरे, तुम्हें छोड़ के आई हम। अरे दीदी, अम्मा माफ कर दो, माफ कर दो, हम नजर मिलावे लायक नहीं, हम चढ़ावे में आई गए नहीं, हम दखिनहा चाची के चढ़ावे में आई गए रहे, यही के नाते हम दिमाग हमार फिर गए, हमें माफ कर दो, अब हमसे गलती नहीं हुई, नहीं हुई ऐसी गलती। चल तोका छोड़ के आई, चल, हाँ चल। बताओ, इतना तुम्हें प्यार दिहन, बिटिया खान रखेन, कौन ऐसन प्यार में गलती होई गई, तू चढ़ावे में आई गई, तुम्हें प्यार नाई देखाना है, तुम्हें प्यार नाई देखान, भैया तहार नाम नाई लेत रहिन, बेटा बेटा कहत रहिन है, हाँ? ऐसन कौन प्यार में कमी होई गई कि तू चढ़ावे में आए पड़ा तू है, हाँ? आए तुम्हें चाहे जौन चीज के आवश्यकता रहा, कुल हम देत रहन, करत रहन, हाँ? कौन ऐसन भई हमें प्यार में गलती? अरे दीदी, आप लोग से कौनो गलती नाई भई, हम्मे से गलती होई गई, माफी दे दो, हम्मे घर से ना निकारो, हम्मे घर से ना निकारो, अब कब्बो ऐसे गलती नाई होई, आप चढ़ावे में नाई आई दीदी। ये रामू, जाए के एका दुल्हनिया के अपने कमरे में छोड़ो और कहूँ नाई लेके जाए खाई। हाँ, चल लड़का वो भटक गए, आई गए चढ़ावे में, चलो कौनो बात नाई है। हाँ, हम बड़ा होई, हमार फर्ज हो माफ करे कई। हाँ, मोटका तू दिमाग में ना रखो। हाँ, दुल्हनिया जाते अंदर जा। त भाई बहिन देख्यो, हंसता खेलता परिवार और एक क्षण में कुल कौन मेर बिखरी गए। हाँ, त यही के नाते भाई बहिन हमरे साथे जौन हादसा भई, हम तो होशियार होइ गए, लेकिन आपो लोग होशियार होइ जाओ। अगर ऐसन व्यक्ति, ऐसन कभो केहू के साथे भाई, केहू के चढ़ावे में ना आओ, अपने मत से काम करो, जौन सही लगे या गलत लगे। भगवान दिमाग बुद्धि कुल दिए हैं हमरो सबका कि हमरे लोग सही और सही देख पाई, गलत के गलत देख पाई। हाँ, तो हमरे मेहरारू से देखो कितनी बड़ी गलती भई। तो भाई बहिन, आप लोग का ई वीडियो कैसन लगा, कमेंट करके बताओ। हमरे वीडियो का सब्सक्राइब करो, हमरे चैनल का सब्सक्राइब करके आगे बढ़ाओ। भाई बहिन, हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद।